जिज्जी, टेंशन मत ले, हम पिछवे बाही। ई त बड़ा कोहिरा पड़ा बा रे दखिनाही खेतवा में, एकदम चढ़ात जैसे सुसु सुसु हवा चलत बाटे। अरे ललका जिज्जी, कोहिरवा ऐसे छापे बाटे त हवा न चली, हवा से गलनिये बढ़ी बाटे। बहुत कोहिरा छापे बा रे दखिनाही, देखाते ही नाहीं बा गोड़वा के निचवा। देखत है, जैसे सबेरवा होता वैसे छापे आवत है। ऐ का किहा जाई ललका जिज्जी, अपने सबके संडास फंडास बटबे नाहीं किहा, नाहीं त हमहू सबे आराम से उठित 9-10 बजे सोई के। अब संडास न रहे के वजह से हमें सोए के कोहिरा पानी में आइ पड़त खेतारी में। चला ललका जिज्जी, बड़ा तेज जात है, जल्दी बैठा और चला। अरे बाप रे बाप, हमसे तो रही नाहीं जवात है यहाँ खेतारी में। ई बैठ तू ललका जिज्जी, कहाँ चली जात हो? अरे बहिनी रची हरिया चल तू, का यहीं बैठबू अगवई? चला अच्छा, चला चला चला, बहुत तेज जात है। पहुँच गए, पहुँच गए, रुक जाओ, रुक जाओ, बस बस बस, बैठा थे, बैठा थे। अरे बाप रे बाप, बर्दाश्त नहीं होता है। अरे बाप रे, ऐसे लगत धोती में हो जाए। बस बस बस, रुक जाओ कुछ सेकंड। अरे ललका जिज्जी, अतना बड़ा गैस छोड़ू ददाई। आई नहीं रे दखिनाही, हम नहीं ही, हमें लगत अगवे केउ बैठा बाटे, वह बम गोला छोड़त है। अरे बाप रे बाप, अबहीं रची जाए के राहत मिला। कब से करवट बदलत है, यहाँ होरी, वहाँ होरी, लेकिन रही नाई जवान हम कहे चली अब। अरे बाप रे बाप। हे ललका जिज्जी, भूत उत त नाई है हो, हमरे सबके संगरिया आए बा खेतारी ओरी? आई नहीं रे दखिनाही, तहूँ उल्टा सीधा बोलत रहा थे। ये हमें लगत है केहू हउवे, अगवे आई कोई बैठा बा है। आई रही जे बोलाई तो देखी के हौ। के हौ हो? के हौ बम गोला छोड़ा तू अगवे बैठ के? और आगे नहीं जाए के? अरे हम हई हो, मोटका जिज्जी, तू सब के हौ? मोटका जिज्जी? आई हाँ हो, के हौ? ऐसा लगत तोहार सबे को अजगे जना जाना पहचाना लगत है। के हौ हो? अरे बड़की जिज्जी, ललका दखिनहा है। अच्छा, ललकी दखिनहिया तुन्हन है? अच्छा, हम कहीं दूसर केहू हुए। अरे बाप रे। अरे बड़की जिज्जी, वही अगवे बैठ गयो ददाई। इना थोड़ा इधरिया चली आई। अरे ललका बहिनी का बताई, प्रेशर बहुत तेज बनाए रहा, उधरिया आवे के मौका ही नहीं देत रहा, यही के मारी ही बैठ गए। और तोहरे सबके लगवा आई तो छिट्टा उट्टा चला जात तोहरे ऊपर, तब का होते? छिट्टा? अरे हाँ रे ललकी दखिनहिया, बहुत फोर्स बा है आज, आज बर्दाश्त नहीं होता है, ऐसन होत रहा कि धोतिये में हो जाए, कैसो बैठ गए बहिनी, नहीं तो ठंडी पाला हमें धोतियो धोए के पड़त। हाँ? अरे बड़की जिज्जी, आज बड़े फोर्स में मारत हो, का बात बाटे? ऐ का बताई रे ललकी दखिनहिया, संझवा बनाए रहे आलू पूड़ी, आठ नौ ठे पूड़ी खाई है, कटोरा सब्जी, ज्यादा कुछ नहीं खाए रहे, बस ये इतने खाए रहे। तमर रतिये नाई बीतत रहा, कब से यह करवटे, वह करवटे, यह करवटे, रही नाई जवान तो हम कहे चली अब बहिनी, अब ना बर्दाश्त होए। अरे तो बड़की जिज्जी, इधरिया चली आवा हमरे सबके ओरिया। अरे नहीं बहिनी नहीं, उधर जिन बुलावा, बड़ा तेज फोर्स बाटे, चला जाए तोरे सबके ऊपर छिट्टा। अतना बड़ा फोर्स मारत हो बड़की जिज्जी? ऐ हाँ बहिनी, आज एक आध लाठा ले जाता हमार फोर्स, बहुत तेज पेट पिरात बाटे, बर्दाश्त नहीं होता। हाँ? अरे बाप रे बाप। अरे ललका जिज्जी, ई बड़की जिज्जी का होई गवा हो? हुहुआत हईन। ऐ पता नहीं रे दखिनाही, ऐ रह जो पूछी त। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, ऐ का यार रे ललकी दखिनाही बोल। ऐ का बताई रे ललकी दखिनहिया, जड़वा के मारी पूरा दहिया गिनगिनात बाटे, कट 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 दतवा हमार बोलत बाटे। अरे मोर माई रे, अरे बाप रे बाप। हाँ? ऐ को हो बड़की जिज्जी, तू त अनियारे बहुत तेज डेरात रहू, तवन आज अकेले ही आई जाऊ और बिना बत्ती ओत्ती लेहे आई जाऊ। हे ललका दखिनहा बहिनी, तोसे सबसे का बताई, जब हमरे जोरात न, न हमें अनियार नजर आवत है, न भूत परेत नजर आवत है, तब इहो था अपन बोझा कैसे हल्का कैली के तो बैठ के बस। अतना देर तक त ना जड़ात रहा, ना डर लागत रहा, अब त बहुत जड़ात बाटे ददई। अरे बड़की जिज्जी, तहार त लीले अलग रहत है। हाँ। ऐ का करी ललका बहिनी, सब एक जैसा नाई होते न, सबका शरीर के बनावट अलग रहत है, सबका चरित्र व्यवहार अलग रहत है, तब ऐसे हमरो अलगई बाटे। अब का करी? हैं? ऐ को हो बड़की जिज्जी, कैसन तेल एक गैलन लइके आई हो ददई? ऐ का बताई दखिनाही, हम सोचे कि आज फोर्स ज्यादा बाटे, त पानी के जरूरत हो सकत ज्यादा होए, यही के मारी गैलनवा वही मिला है, त ले भर के चली आए। हे दखिनहा, हमार तो होई गवा हो, तोहार होई गवा हो तो चला। हाँ ललका जिज्जी, हमार होई गया, बड़की जिज्जी रह जा पूछी भा कि नाई टंकी खाली। ए बड़की जिज्जी, तोहार टंकी खाली भवा कि नाई हो कि हम सब जाई? अरे होई गवा बहिनी, होई गवा, बस रुक जा, रुक जा, चल थई, महू लिया चला। ऐ के हौ हो, हमरे गेहूं में बैठा बाटे, हैं? लाज शरम नाई लागत है, गेहूं जामत त बैठ बैठ तोड़ी नावत जात हो, के हौ? अरे हम हई हो हम, का करबू? अरे तोहरे सबे के लाज शरम हया बा कि नाई कौनो कोने आए? गेहूं बोआ बा, उही में तू सब बैठ गया। बिहान भोरे में आए हैं, खाद छीटे हमरे गेहूं में। हे, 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 ललकी दखिनहिया, हे, चल धीरे से यहाँ घसक ले, घसक ले। उ कंफ्यूजन में बा है, हमने खाद छीटे आए रहे कि हगई आए रहे। चल, चल, चल जल्दी। तो ए भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, अगर हमार वीडियो को पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए और ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदारी में शेयर करिए। और हाँ, अगर आप लोग हमरे चैनल पर नया हो ना, तो हमरे चैनल को सब्सक्राइब करिए, बनवारी काका टीवी। भागा रे ललकी दखिनहिया, जान बचो तो लाखों पाओ।